के 5 बज गए। अब उठी जल्दी से, बाबू के टिफिन उफिन तैयार करी, फिर बाबू के जगाई, ओकरे बाद इन्हें स्कूले भेजी, जगाई के नहवा धवाई के। हाँ बहिनी, जैसे सूतो वैसे सुबेर होइ जात है, कब रात बीत जात है पते नाहीं चलत है, निदिये नाहीं पूरा होत है निदिये। लेकिन उठे के तो पड़बे करी, उठब नाहीं तो सारा घर के काम बूत, सबके टिफिन उफिन, बाबू के स्कूले, सास ससुर के नाश्ता पानी के करी? चलो जल्दी टिफिन उफिन तैयार करी थे, तब तक बाबू सूते, ओकरे बाद फिर जगाए के नहवाई धवाई। पहले सासू अम्मा ससुर जी का चाय बनाए के दे दी, बैठा गोरत होइहैं, 5 बजे उनका सबका चाय चाहत रहत है। ले सासू अम्मा, ये आपका चाय। कब से दुलहिन बैठ का गोरत है, चाय अब्बा आई, चाय अब्बा आई। अबहिन का लइका आवत बाटियो। अरे सासू अम्मा, वो का है ना, एक ओरियन बाबू के टिफिन भी तैयार करत रहे ना, इहे नाते लेट होइगा है। कौनो बात नहीं पतोहिया बच्चा, लेट फाट चलत रहत है, इतना भी देर नहीं होइगा बाटे, 2 मिनट लेट का होइगा, बूढ़ा ओरहन दियत ही। तू ना बुढ़ऊ, आपन मुँह खोला ना करो, जब खोलबा तब ये बड़की पतोहिया के पक्ष लेबा, बड़ा आए बाटे। आओ, ई नाई बोल पावत है, इनके मुँह से ई नाई निकलत बाटे कि हाँ लेट होइगा बाटे और सौकेरे उठा करो, तनी और सौकेरे उठा तो काहे लेट होई, ई नाई तू बोलबो। का रतिया भर सुतबे ना करे दुलहिनिया, हाँ? 12 बजे तो जाती काम बूत कुल कई के सूत है, हाँ? 5 बजे उठ जाती, का 3 बजे 2 बजे उठी जाए, सुते ना उ ना आराम करे। चुप हो जा बुढ़ऊ, नहीं तो यह गरम का मुँह अब चाहवा तोहरे ना हम फेंक दियब। सुबेरे सुबेरे हमार दिन ना खराब कर, बताए दीत है। अब मड़वे खड़ी रहबू मटकाओ, जाबू सबका नाश्ता पानी तैयार करबू। छोटकी पतोहिया का अब हमरे ऑफिस जाए के लेट होई, हमरे दोनों लड़कन का ऑफिस जाए के लेट होई, बिटिया के हमरे कॉलेज जाए के लेट होई, सबका जाए के चाय पानी नाश्ता तैयार करो, खाना वाना टिफिन उफिन तैयार करो, जाबू कि नहीं अब जल्दी से खड़ी हो मुड़िया पे। हाँ सासू अम्मा, जाइत है। मटकना भैंसिया नहीं का, काम कहीं न काज कहीं, दुश्मन अनाज कहीं, मुफ्त का रोटी तुरत है हमरे किहाँ आई का। वही ठाई हमार पतोह बाटी केतना मेहनत करत ही, 50,000 रुपया महीना कमात ही, 50,000 रुपया महीना। आ ये दिन भर न जनी का घर में करत ही, आराम करत ही, आराम, आराम फरमावत ही हमरे घरे आई के ये। हम ई घर में ना कुछ भी केतना भी काहे ना कैली, सासू अम्मा के नजर में ना कुल बेकार है, बेकार। सासू अम्मा के का, घर भर के नजर में हम कुछ भी नहीं करतन, कुछ भी। सबके मुँह पे इहे रहत है, हम आखिर करित का है, हम आखिर करित का है। खाली बुढ़ऊ के छोड़ के सब, सब बोलत है, हम करित का है दिन भर। जेठानी जी, ए जेठानी जी, अरे लेट होत बा, केतना टाइम लागी, अबहिन तक टिफिन उनका तैयार नाई भय। अरे दुलहिन, अबहिन गयू नाई ऑफिस, लेट नाई होत बाटे तोरे दुनो जन का? कैसे जाई अम्मा? भौजी अबहिन तक टिफिनिया नाई हमन का तैयार कई के दी, कैसे जाई? ई रोज का होई के बाटे, रोज का। कोनो दिन ऐसन नाई होत है कि बिना मांगे हमन के हाथ में टिफिन मिल जाए। पता नहीं का करत रहत ही। ई मोटकी का दहिया का हम का करी, का करी हम? कौनो काम एकर टाइम से नाई होत है, कौनो काम। रुक जा, रुक जा, ना हम बतावत हई। अरे ए मोटकी, हथिया के बच्चवा, अरे मरि गयू का? अबहिन तक नाई तैयार भय चाय नाश्ता टिफिन उफिन। आई गेन, आई गेन देवर जी, देवरानी जी, आई गेन तोह लोग के टिफिन लेके। अरे ए मोटकी, अपना तो कुछ करती धरती नहीं। हमार बेटवा पतोह ऑफिस जात हिन, दुई पैसा कमात हिन, तो उनके सबके टाइम से टिफिन उफिन नहीं बनाई तैयार कई के दे पावत हियो, इतना तू नहीं कह सकती हो? हे सासू अम्मा, ऐसे काहे बोलत बाटे? हम कुछ नहीं करतन, हैं? हम सबके टिफिन तैयार कई के तो रोज दीत है टाइम से, कबो कबो लेट होई जात है। कबो कबो जेठानी जी, कबो कबो नाई, ई तहार रोज के होई ग बाटे, रोज के। खाना पानी बनावे खाली रहत है, उहो ना इनके टाइम से हुअत है। हमन खान ऑफिस ऑफिस जाती हूँ तो पता नहीं का करती हूँ तुम। हे देवरानी जी, तू ऑफिस जात हू तो हमहू घरा बैठ के पान नाई कूचित है। घर पे भी बहुत काम रहत है, खाली खनवे ले नाई रहत है। खाना पानी, झाड़ू पोछा, बर्तन, सबके आना जाना, देख रेख, गाय भैंस, सब कुछ घर से लेके बाहरे तक हमहू करीत है। ई नाई कि बस खाली खनवे बनाए लिहन और खटिया पकड़ के सोई गन, घरे कोनो काम ही नाई रहत है। ए मटकाऊ, तू गिनावत बाटू यहाँ खड़े खड़े। अरे हमार छोटकी पतोहिया ना 50,000 रुपया महीना कमात ही, 50,000 रुपया। तू एको रुपया महीना कमाती हो, हैं? कमाती हो, काम कहे ना काज कहे, दुश्मन अनाज कहे, तू खाली बस दुश्मन अनाज कहे। काम गिनावत बाटी। हमरे छोटकी पतोहिया केतना ना, नाई कह पैबू तू बस। नाई सासू अम्मा, हम तो ना एको रुपया महीना कमातन, नाई कमातन, ना कोनो घर के हम काम बूत करतन। सही कहत बाटू, काम कहे ना काज कहे, दुश्मन अनाज कहे, बस खाली तोरे नजर में बस ये है ना हम, तो ठीक है, खुश रहो तू। ये 2 मिनट लेट का हो जाई, पूरा घर सिर पे सब उठाए लेत है, उठाए। और जहिया टाइम से दे दियो ना, वहिया ई नाई कहिए कि आज भौजी जल्दी दे दी ना, दुल्हनिया जल्दी दे दीस, केहू नाई कुछ बोली। देवर देवरान के हम कब्बे नाई टिफिन तैयार कर दिए रहन, उ तो गैया भैंसिया चिल्लात रही मार सानी पिसानी चलावे के लिए, प्यासी रही। उन्हन के हम सानी पिसानी देवे चली गएन, पानी पियावे लागेन, तो टिफिनिया पैक करे में लेट होई गए हैं नाते। यही खरती इतना सब है हमें बोलत है, हम कुछ नहीं करतन। ले देवरानी जी, देवर जी, ले तोहरे लोग के टिफिन, तोहरे लोग के मनपसंद के बनाई दिए है, ले, ले जाओ, खाओ और जाओ ऑफिस। रतिया जौन बताए रहन आलू पराठा, उहे बनाए हू ना हमरे टिफिन में? हाँ देवरानी जी, आलू के पराठा ही बनाए है। हम जौन कहे रहन सोयाबीन का सब्जी और पराठा, उ बनाए हू ना? हाँ, हाँ देवर जी, तोहरे टिफिन में सोयाबीन और पराठा बाटे और देवरानी जी, तोहरे टिफिन में आलू के पराठा और टमाटर के चटनी बा, दही भी बा। पतोहिया जा, ए बेटवा, ले जा, ले जा, ले जा, पहले छोटकी दुल्हन का उनका ऑफिस छोड़ दिया, तब तू जायो। लेट होई गई मोटकी के चक्कर में हमरे बेटवा पतोह का, जा। ठीक है माँ। मोटकी, ए मोटकी! अरे बाप रे बाप, अब इनके काव घटी के, काहे चिल्लात बाटिन? जाई देखी दादा का भा। कहाँ रह गए मोटकी? अरे जल्दी आता। हाँ, हाँ, आई गएन जी, आई गएन। ई मोटकी ना बस खाए खाए मोटाए जानत ही मोटकी भैंसिया। लागत बा हमरे बड़कनो बेटवा कोनो काम टाइम से नाई किहिस। तब्बे बेटवा हमारे गुस्सा होई के बलावत बाटे। चली देखी का बेटवा के हमार काम नाई किहे बाटी। आज इनका हम भदरा उतार ले मोटकनौ का। तो काम जो टाइम से सही से कई के दई दिए, कौनो काम नाई करत, कौनो काम। का बा जी, काहे इतना गुस्से में हयो? अरे हमरी अम्मा रे दादा, काहे हमें मारत हयो? का भा रे बड़कना, का किहिस मोटकी? हाँ, अब का कह दिहिस? अरे अम्मा, ई मोटकी काव करेली? हाँ, दिना भर काव करेली? कपड़ा हमार इस्त्री ना भय बाटे, हम काव पहिन के जाई ऑफिस? कपड़ा निकालत ही तो देखत ही कपड़वे ना इस्त्री भय बाटे, दिमाग खराब होई गया हमार तो। अरे बेटवा, ई ना काम कही ना काज कही, दुश्मन अनाज कही, दुश्मन अनाज कही, मोटकी भैंसिया, केथू लायक ना बे, केथू लायक, कौनो काम ऐसे नाई होत है, कौनो काम काव कही, काव करेली, कुछ भी नहीं करत धरत भैया, खाए खाए मोटात या खाली। उहे बस खाली खाए खरती लिया के लेके आए है, हैं? कमवा काहे नहीं होत तूसे, हैं? कौनो काम काहे नहीं होत तूसे? हमार कपड़ा काहे नहीं इस्त्री भय, बोल? ए जी, दोपहरे के जैसे कपड़ा इस्त्री करे चलन, तैसे लाइट ही चला गया रहा। और 2-3 घंटा बाद जब लाइट आए, तो खाना बनावे के टाइम होई गया संझा के। तो खाना पानी बनावे, खियावे, माजे धोए में और कुल काम करत रात के 12 बज गए। ए नाते नाई कह पाएन है। हम बई लागे तुरंत कह दी थे, पहिन लियो। आज तो तुहें छोड़ दी थे, अगर कल से हमार कपड़ा इस्त्री करा हुआ नाई मिला ना हमरे हाथ में, तो तुहें हम इस्त्री कर देबे का, समझ लियो। ठीक है जी, अब से गलती नाई होई। जल्दी से कपड़ा इस्त्री करके लेके आओ, और टिफिन उफिन हमार तैयार बा, नाश्ता पानी ना? हाँ, हाँ, कुल तैयार बाटे। भाभी, हे भाभी। अब नंदरानी, टिफिन तो तोहार हम तैयार करके तोहार बैग और टिफिन कुल एक साथ रख दिए है। अब का चाही तुहें? ई बताओ हमें भौजी, तू दिना भर करेलू का, हैं? का करेलू तू दिना भर घरा रही के, जौन तू हमार कपड़ा नहीं सफा पाए हो, हैं? हमार कपड़ा कुल वैसे गिल्ले पड़ा बाटे, और हम का पहिन के कॉलेज जाई? नंदरानी, तोहार कपड़ा नहीं साफ बाटे, तोहार कपड़ा हम साफ किए है, सुखान भले ना होई। अब बारिश का मौसम बाटे तो कपड़ा तो 2-3 दिन तो लगबे करत है ना सूखे में, तो सुखान नहीं बा, दूसर कोनो कपड़ा पहिन लियो। अब तू हमें बतैबू का, कौन सा कपड़ा पहिनी, कौन सा कपड़ा ना पहिनी, हैं? सुखवावे के जिम्मेदारी तोहार बाटे ना, ऐसे कैसे कपड़ा नहीं सुखात है? का मतलब बाटे नंदरानी, सुखवावे के जिम्मेदारी हमार बाटे, हैं? अरे, और घर में हमें काम नहीं बाटे का कि कपड़ा लेके दिन भर घर में घूमी, सुखाए जा, सुखाए जा, सुखाए जा कही कही? देखत है बड़कना, सुनत है अपने मेहरी का जबान, कैसन इनका जबान चलत बाटे। मने इनके जिम्मेदारी नहीं बाटे कपड़ा सुखवावे के। राती का सूतत का टाइम पे पूरे घर में पंखा के नीचे सुखा पसार दिए तो झुराई नहीं जाई, लेकिन नहीं, ई मोटकी से ना कौनो काम नहीं सूझत है। का बताई अम्मा, हम खुदे से परेशान ही, ऐसा कौनो काम धंधा नहीं होत बाटे, कौनो काम के लायक नहीं बाटी। बिटिया, अब यहाँ खड़े खड़े गुस्सा मत कर, जा दूसर कौनो कपड़ा पहिन ले, नहीं कॉलेज के लिए ना तो कल लेट हो जाई, जा। ध्यान से कपड़ा नहीं है धोए के सुखवाए के धरे, तब हम इन्हें बताई थे। जाते अभी ना चली जा, जा पहिन के दूसर कपड़ा। ठीक है अम्मा, भौजी के अच्छे से समझाई लियो कि कपड़ा लत्ता धोए सुखवाए के हमारे कपाटे में मिले के चाहे, बताई दी थे। जो तो गिल्ला पुल्ला मिला ना तो ठीक नहीं बाटे। हाँ ठीक है बाटे, जा बिटिया जा। खड़ी का बाटी, जल्दी से हमार बुसटिया इस्त्री कइ के दियो, हम जाई पहिन के, और टिफिन उफिन हमार लगाई तो तैयार कइ दियो। हाँ ठीक है जी। कौनो काम के लायक नाई बाई हमार बड़की मोटकी पतोहिया, कौनो काम के लायक नाई। वही ठाए हमार छोटकी पतोहिया बाटी, 50,000 रुपया महीना कमात ही, 50,000 रुपया महीना। इतना मेहनत तू करत ही। हाय रे हमारी जिंदगी, नौकरानी से भी बदतर होई गे बाटे हमरे ही घर में हमार। इतना कुल करे के बाद भी मारो खाओ, चाटू बतियो सुनो, गरियो खाओ, कुल कुल हमें सहे के पड़त बाटे। होई गे कपड़वा हमार इस्त्री? हाँ, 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 बस होई गे बा, लाइत है। चली दादा, जल्दी से कह आई, नहीं तो फिर से मार खाई जाबे। रोज ऐसन कौनो दिन नहीं होत है कि हमें ई मर्द से 2 दिन बाद। अरे बाप रे दादा, कान काहे मुड़वा जैसे लागत बा फाट जाए, इतना दर्द, इतना दर्द। अउ उठ नाहीं पावत है, उठत है तो जैसे घरा वरा घूमत बाटे, चक्कर आवत बा हमरे चक्कर। अखिया के समनवा ऐसे अन्हियार होइ जात है। अरे माई हो, हालत बहुत खराब है बा हमार। कैसे उठ के घर के काम बूत करी, सबके टिफिन, चाय, नाश्ता, अपने बाबू को स्कूल भी नाहीं भेज पाएन। कैसे कुल करी, काव करी, कुछ समझ में नाहीं आवत बाटे। अरे कहाँ गए रे बड़की, बड़की रे? होई गए शुरू चिल्ला गोहार का, होई गए। रोज कई के भी नाहीं सुने के मिलत है, काव किहू, काव किहू, कुछ नाहीं करती हूँ। आज तो कुछ करले नाहीं है, आज देखो काव सुने के मिलत है। अच्छा, त महारानी यहाँ आराम फरमावत ही। कहो हे मटकनाव, रतिया भर पहरा दिहू है का? निदिया नाहीं पूरा भा बाटे तोहार। अरे उठ के चाय पानी नाश्ता सबके तैयार करबू कि नाहीं? आराम फरमावत हियो। अरे सासू अम्मा, तबीयत नाहीं ठीक बाटे, बहुत हालत खराब है, उठ नाहीं पाइत है, उठे के कोशिश करी थे तैसे मुड़वड़ो गनगन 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 नाचे लागत है, चक्कर आवत बाटे, आ मुड़वड़ो में इतना दर्द बा जैसे बा फाटी जाई। का कहू बड़की भौजी, तहर मुड़वड़ा पिरात बाटे? इन्ना काम करे का बहाना हुआ बहाना। एक तो ऐसे कुछ भी टाइम से नाहीं हुआ, कुछ काम धाम नाहीं करती। आज देखो बहाना कई के कैसन आराम फरमावत ही। एकदम सही कहत बाटी नंदरानी, काम ना करे के पड़े, खाना ना बनावे के पड़े, यह नाते एक काम करत ही खाली बस उहे खाना बनावे के काम, उहो नाहीं करी है। आज देखो आराम करत ही बहाना कई के। नहीं अच्छा बाटे, जब मन कहा था तब काम ना करे के बहाना हेर के बीमार होइ जात ही बीमार। यहाँ हमरे सबके हफ्ता दिन तक कुल कमवे करे के पड़त है, संडे ना मिले तो छुट्टी ना मिले। आ ये इनके मूड़ी बाटी, जब मन करी तब छुट्टी ले ली है, मजा बाटे इनके मजा। कुल भैया क गलती बाटे, भैया का अपने मेहरारू के मूड़े चढ़ाए बाटिन। एक तो इनके मेहरारू कोनो काम नाहीं करती और थोड़ा बहुत जो खाना पानी बनाए के सबके दे देती तो ओकरे लिए भी ये हफ्ता में 2 दिन 3 दिन बीमारे होइ जाती। हे नंदरानी, देवरानी जी, देवर जी, तोह लोग के झूठ लागत होई कि हम काम से बच के बहाना करी थे कि हम बीमार है, लेकिन ऐसन कुछ भी नाहीं बाटे। अरे हमार तबीयत ठीक रहत ना तो कामे से हम पीछे नाहीं हटतेन। रोज तो करबे करी थे ना, आज हमार तबीयत नाहीं ठीक बा तबे तो नाहीं उठ पाए है। एक दिन तोहरे लोग संभाल लेबो, कई लेबो तो का होइ जाई? देवरानी जी से कह दियो, आज टिफिन उफिन तैयार कर लियो, ओकरे बाद फिर जाए ऑफिस। हमरे बस का नाहीं बाटे आज। सुनत हो सासू अम्मा, सुनत हो? हम जाई बाहरो काम करी, अब घरहू में काम करी, घरहू में। केतना टाइम लागत है खाना बनावे में? ये बनावत बनावत का कुछ ओन्ने होई जाई? आए और बीमार होई जाई, खाना नहीं बना पावत बाटी। एक काम करत ही, उहू में बीमार होई जात ही है। उठत कि नाहीं रे बड़कनी, उठत कि नाहीं? कि निकाल ली सोटा, सोटिया लागी, बता, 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 ठीक होई जाई। उठ जा जल्दी से, सबके खरती चाय नाश्ता टिफिन उफिन तैयार कर, उठ। अम्मा, ऐसे ही उठी नाहीं, रुक जा, हम बताई था, न उठाई था, हम आई का। ई तो कायदे से मोटकी उठ के काम बूत करत है कि नाहीं? हाँ, सबके लिए चाय पानी नाश्ता टिफिन उफिन तैयार करत है कि नाहीं? ई खटिया पर से उल्ट दी तो का कहत हो, उल्ट दी। बस, बस, बहुत होई गए, बहुत होई गए हमरे ऊपर अत्याचार तोहरे लोग के। अब हम नाहीं सहब अत्याचार तोहरे सबके, नाहीं सहब। करबो नाहीं करतन, करबो नाहीं करतन, तो आज काहे तोहरे लोग पीछे पड़ा बाट्यो? जाओ कई लो सब है अपन अपन काम। का हो छोटका, खाना बनावे में टाइम नाहीं लागत है तो खुदे बनाई लियो ना। जाओ बनाई लो, खवाई दो, टिफिन ले लो, जाओ, जाओ एक दिन तुहू ले कई लियो घर के काम कि हमरे ही नावे लिखा बाटे। तो हो बूढ़ा, काम का है ना काज का है, दुश्मन अनाज का है ना, तो ठीक बाटे, ई दुश्मन का अनाज अब नाहीं खाई तोहरे घर के खाना। अब जात बाटी नैहरे, देखत ही तोहरे घर के काम कैसे हुआत है। हम कुछ नाहीं करते ना, और जब नाहीं रहब ना तब पता चली कि हम काव करी था, काव नाहीं करतनी घर में। हरदम बोलत रहिए, हरदम बोलत रहिए, काम का है ना काज का है, दुश्मन अनाज का है। जब नाहीं रहब ना तब तुम्हें पता चली, सबके पता चली, सबके कि हम काव करत रहन दिना भर घरा में, काव नाहीं करत रहन। सबके मुँह पे इहे बाटे ना, कुछ नाहीं करतन ना, कुछ नाहीं करतन ना, तो ठीक बाटे, जाइत हम नैहरे, अब हम आइब नाहीं, तोह लोग करो और रहो। ऐसे नाहीं तोह लोग के समझ में आई, जब नाहीं रहब ना तब समझ में आई तब। ए मटकनो, केका डरवावत हियो, हैं? केका डरवावत हियो? तू का जानत बाटी, तू नाहीं रहबू तो का केहू मुँह में जूठ नाहीं लागी? केहू खाई नाहीं, घर के काम नाहीं होई, बड़का तिनानी तू तारत बाटी जौन डरवावत हियो। काम का है ना काज के, दुश्मन अनाज के ही तौने बातें आवत बाटे, इनका बातें। सही कहत बाटे अम्मा, बासमती टुकड़ा खात ही ना यहाँ पे आई के हमरे किहाँ, ई नाते मोटाई के चर्बी झूलत बाटे। मनबढ़ होई गे बाटी मनबढ़, कौनो न काम कहीं न धाम कहीं, खाली लड़े आवत है। देखो कैसन लड़े ठाड़ होई गई, अब एतन के तबेटवा ठीक होई गए। रोना ना डरवाओ, जहाँ जाए के बाटे जा, जा चली जा, जा, हमरे सब देख लेबै। कमाए कौन रहत है घर में? खाली खनवे बनावत रहत है, दिन भर फ्री होई के अपने कमरे में टांग पसार के सूतत ही। खनवे तो बनावे के रही, बनाई लेबा। जा, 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 चली जा, जा नैहरे जा। ठीक है ना देवरानी जी, खाली खनवे तो बनावे के रहत है घर में, ओकरे बाद तो पान लगवाए जात ही। हाँ, उहे बैठ के कूचित है सोफा पे बैठी के। हाँ, तब खनवे बनावे बना खाली तो बनाओ। अब हम चलेन। हटा हो हमरे रास्ते से, कपड़ा उपड़ा इस्त्री करवावा पहिने अपने माई, दीदी, बहिनी से और अपने भाइयों से, हमें जाए दो, हटा। एक हफ्ता बाद। अरे बाप रे बाप, बड़ा काम रहत है घर में, काम तो खतमे होए के नमवे नाई लियत है, नमवे। हमार तो कमर टूटी गा, कमर, घर के काम करत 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 रे दादा, कितना काम रहत है। हिम्मत नाई करत रहा खाना बनावे के, लेकिन का करी, बनाए दी था दाल भात, जेका खाए के बा खाए जाए, नहीं तो जेका लइके जाए के बा लइके जाए। हम सरबरहो बिंजन सबके मन के ना बना पाइब। हाँ, बेरी बेरी सबके मन के बनाई, सबके टिफिन पैक करी, ई हमसे ना होई वही दादा। अरे बाप हो, अबहीं मारे कुल कपड़ा भिगावा बाटे, ओका धोवे का है, गाय भैंस के सानी पिसानी करे का बाटे। आज दुलहिन का बोल दी था कि दुलहिन तो ऑफिस ना जाए, तनी भर हमार मदद कराई दे, नहीं तो हम मरी जाबे। सासू अम्मा, नाश्ता पानी और टिफिन तैयार होई गए। ए दुलहिन, यह दाल भात बनाए है, मन करे तो खाई लो, खाए के लइके ना होई है, चली जाओ, और नहीं तो वहीं कैंटीन वैंटीन में से लइके खाई लिहु दुलहिन। बहुत हालत खराब होई गई एक हफ्ता से, पूरा काम करत करत ना जैसे केउ देहिया भरे मारे बाटे, बहुत थक गए है। बड़ा काम रहत है घर में दुलहिन, अब पता चलत बाटे। ई बात तो सासू अम्मा एकदम सही कहत बाटू, बड़ा काम रहत है घर में। नाहीं तो पहले ऑफिस से आवत रहन ना, तो पता नाहीं चलत रहा कुल काम घर के कब कैसे होई जात रहा। जेठानी जी कुल कई के रेडी रखे रहत रही। अब ऑफिस से आवे के बाद भी कुल काम करे के पड़त है, हालत खराब होई जात है हमार। का दुलहिन, कहत रहन ना कि आज ना हुआ छुट्टी ले लो ऑफिस से और घर के काम बूत कराई लियो। कपड़ा मारे कुल्ले निकला बा धोवे के, 2-3 दिन के कुल बटुरा बाटे। और गैया भैंसिया के भी जब से बड़की दुलहिनिया गए बा ना, तब से नहुआए नहीं गए बाटे, गन्हात हिन। ओनहन का नहुआवे धोवावे का बाटे, सानी पिसानी हरियर हरियर काट के लावे क है, तो दुलहिन छुट्टी ले लिया। अरे नाई सासू अम्मा, छुट्टी ले लेब ना तो बॉस हमें निकाल दी कामे पर से। हम ऑलरेडी एक हफ्ता से लेट जाई थे, लेट पहुँची थे तो डांट खाई थे है। हम छुट्टी ना ले सकते ना अम्मा। का करी, कुछ समझ में नाई आवत बाटे। बिटिया के एग्जाम चलत बाटे, तू छुट्टी नाई ले सकती हो, बेटहनो छुट्टी नाई ले सकतीन। हमार तो हालत खराब होई गा काम करत करत। अब हमें समझ में आवत बाटे कि बड़की दुलहिनिया कितना काम करत रही, कितना हमार घर संभारे रही, कितना सब कुछ लेके बढ़िया चलत रही। तब वो चार बात हम बोलत रहन, सुनावत रहन, बारी बारा सभे बोलत रहा सभे। अब मालूम पड़त बाटे ओकरे ना रहे पे कि कितना काम वो अकेले उ करत रही। हाँ सासू अम्मा, सही कहत बाटियो। सासू अम्मा, छुट्टी तो नाई ले सकते, एक काम किहो, खवाए बनाई दियो, बर्तन वर्तन जो निकला रही ना, ऑफिस से आवे के बाद हम धोई लेबे, बस इतना कह सकित है, इससे ज्यादा नाई कह सकित है। अब हम जाइत है, हम कैंटीन में खाई लेबे खाना लेके। ठीक है दुलहिन, जाओ। चलिए इन्हों के कह दी कि टिफिन उपिन नहीं तैयार बाटे, कैंटीन से लेके खाई लिए। पेट तो उनके झरते बाटे कैंटीन से बाहरे खाए खाए के। जब से जेठानी जी गए ही तब से सुतार खाना मिलते नहीं बा, ना घर है और ना बाहरे। अब बाहरे का खाए खाए के पेट हमरे लोग के खराब हो गया, तबीयत जैसे। बड़की भौजी रही तो कितना सुख रहा, उनके रहत एक ठू चम्मच नाई धोवे के पड़त रहा, धोवे के। कब कुल काम कब खत्म कर दियत रहिन, पता नाई चलत रहा। तब्बो हमरे सब है बड़की भौजी के केतना बोला जात रहा, छोटकी भौजी। ठीक कहत बाटू नंदरानी, जब से जेठानी जी गए ही तब से पेट भर खाना नाई मिला खाना, नाई तो वे रहत रही ना, पूरे परानी के मन के खाना बनत रहा, टिफिन सबके मन के दियत रही बनाए बनाए के। और 2 मिनट अगर लेट हो जात रहा तो हमहू चढ़ जात रहन उनके ऊपर, एनहू चढ़ जात रही, तुहू चढ़ जात रहू। और बड़े जने तो मरते रहिन उन्हें। और सासू अम्मा केतना बोलत रही, पानी पी पी के गरियावत रही उन्हें। बड़की भौजी सही कहत रही, इंसान जब तक रहत है ना तब तक ओकर कदर नाई रहत है, जब नाई रहत है ना तब ओकर कदर महसूस होत है कि वो काव रहा और रहे पे उनके काव रहा और ना रहे पे उनके काव बाटे। नहीं ऐसा रहा जौन पूरा घर संभार के और सीज के लेके चलत रही, हमरे सबके बस के बात नाई बाटे। अरे ए बिटिया, छोटका दुलहिन, अरे गइया भैंसिया मेमियात हइन कुलिन भैं भैं, पानी वानी दई दिया, सानी नी चलाई दिया। यही बीचे गइयो भैंसिया मेमियाए लागिन। अब झाड़ू लगाए कि जाई अब गाय भैंस का सानी पिसानी चलावे। हे मलकिन, तनी एक कप चाय बनाई के दे दे तो, सिर बहुत दुखात बाटे। चाय बनाई दो। और सुनो, आज हमरे ना टिफिन में बहुत दिन होई गए, आलू का पराठा नाई बना बाटे, तो आलू का पराठा बनाई दियो मलकिन। ए जी, हमसे कुछ नहीं हुआ न पाई। यहाँ झाड़ू लगावत है, बाहर सासू अम्मा चिल्लाती, गाय भैंस के सानी पिसानी चलावे के लिए, और तू यहाँ आए फरमाइश और लगावत हो, कब चाय बनाई दियो, आलू पराठा बनाई दियो। अब ई कुल काम करब तो हम ऑफिस कब जाबे? हमरे बस के नहीं बाटे ई कुल घर के काम बूत संभारे के लिए। कितना काम रहत है हैजा मारे। ए बहिनिया, ते बनाई दे एक कप चाय। नहीं भैया, हम तो बिल्कुल भी नहीं बनाई सकतन, हमरे पास बिल्कुल भी टाइम नहीं बाटे। जब से बड़की भौजी गई तब से मंटुआ बस 2 दिन स्कूल गए बाटे। आज ओकर परीक्षा बाटे, परीक्षा। बड़के भैया कहिन ओका भेज दियो बिहान, बर्तन धोए के ओका तैयार कइके हम जाइत है स्कूले पठवाए। बड़की भौजी काहे चली गईन? रहिन त टाइम से कुल चीज मन के खाए के मिलत रहा, कुल चीज हाथे में मिलत रहा, हाथे में। जब से गईन तब से पेट भर खाना भी नहीं मिलत बाटे, कौनो काम भी नहीं होत है, मूड खराब होइ गए। दुलहिन, ए दुलहिन, अरे आओ सनिया पिसनिया चलाई दियो, हमार तो कमर दुखात बा, उठी नहीं पावत है दुलहिन, आओ ई। हाँ सासू अम्मा आई गएन। लागत बा आज ऑफिस के लिए हम लेट होइ जाब, चार बात सुनब बॉस के। बड़की भौजी, बड़की भौजी चली आओ, हमरे लोग के समझ में आई गए, तोहरे रहे और ना रहे पे का फर्क बाटे। तू ही घर संभाल सके तू, हमरे सबके बस के बात नहीं है। आज हमरे बड़की पतोहिया के बड़ा याद आवत बाटे। सूत के उठत नाई रहन, तैसे हमरे हाथे में चाय आई जात रहा, चाय। जब से गई दुलहिन, तब से चाय नाई मिला, चाय पिए के। खुद बनाई तो खुद पी, चाय नाई बदा होत है पिए के। बहुत गलत करत रहन अपने बड़की पतोहिया के साथे। अब हमें एहसास होत बाटे घर में कितना काम रहा, हमार बड़की पतोहिया कितने अच्छे से सब कुछ लेके चलत रही, तब्बो हम ओका कितना बोलत रहन। हमेशा सुनावत रही कि हमार छोटकी पतोहिया 50,000 रुपया कमात ही, तू कितना कमात ही? अरे हमार बड़की पतोहिया ना 50,000 के ऊपर से कमात ही। अब उ कुल कामे के पैसा लेवे लागे ना तो लाखों कम है, लाखों। का बे प्रभावती, काहे तोहार मूड खराब बा? ए, और आई गई बुढ़ऊ जले पे नमक छिड़काए। का भाई, बड़की पतोहिया के याद आवत बाटे, ओकरे हथवा के चाहवा याद आवत है। का कुछ भी बोलत है आओ। अरे या बूढ़ा, ई जौन एटीट्यूड लेके बैठी हो ना, ये एटीट्यूड थूक दिया, थूक। कुल हम समझी था, कुल देखा था ही तहार, समझियो? बड़की पतोहिया के रहे और ना रहे पे कितना घर में फर्क पड़त है, तोहरे लोग के कितना फर्क पड़त है, उ हमें बतावे के जरूरत ना है, पर तोहरे लोग खुद समझ गया है। हाँ बापा, ई बात एकदम सही कहत बाटे, अच्छे तरीके से समझ गया है। हाँ सासू अम्मा, अब बस बहुत होइ गए। अब जेठानी जी से चल के माफी उफी मांग के ना उन्हें घरे लिया के लेके आवा जाए। अब ई घर के काम बूत और पूरा भार संभारे के हमरे बस के बात नाई बाटे। हमारे ऐसे कुल चलत रही ना तो हम ऑफिस से हाथ धोए बैठब। हम बड़की भौजी से हाथ गोड़ जोड़ के माफी मांग के लिया लावा जाए, काहे कि सुबेरे सुबेरे 5 बजे उठ के ओकरे बाबू खातिर टिफिन तैयार करो, ओका तैयार करो, हमरे बस के बात नाई बाटे। आज तक कबो चिम्मच नाई धोत रहन, बर्तन धोई, कपड़ा धोई, हम नाई कर पाएब अम्मा। बहुत काम करत ही बड़की भौजी, बहुत काम करत ही, अब समझ में आई गए। अम्मा, अगर ते नाई जाबे ना और केउ नाई जाई हमरे मेहरारू काने, तो हम जाइत है, हम जाइत है, माफी मांग के लिया के लेके आइब। हमें एहसास होइ गया अपने गलती का, मालूम पड़ गया ओकरे रहे और ना रहे पे का होत है। जब से हमार मेहरारू गई ही, तब से हम कपड़ा नाई सुतार पहिनन, कपड़ा 2-2, 3-3 दिन तक वह कपड़ा पहिनी था बिना धोए, और ओकरे रहे पे हम बिना इस्त्री के कपड़ा नाई पहिनत रहन, और ओकरे ना रहे पे हम 3-3, 4-4 दिन वह कपड़ा पहिनी था बिना धोवा धावा। उ रहत रही, मेर मेर के, कुल मेर के, सबके मन के खाना बनावत रही, खात रहन, बढ़िया मस्त रहन। जब से गए तब से हमार वजन भी 5 किलो घट गए अम्मा। उ नाई रही ना, नाई आई और नाई संभारी घर ना, तो पूरा घर बिखर जाई, बिखर अम्मा बिखर। ओकरे ही रहे पे ही पूरा घर चलत है घर। अरे उ 50,000 से नाई, लाखों करोड़ों के काम करत ही, लाखों करोड़ों के काम अम्मा। अब हमरे समझ में आई गए, हमार मेहरारू ना रहे पे हमार का दशा होई। का हो प्रभावती, अबिन तू एटीट्यूड में बैठी है, तुहूँ कुछ बोलाओ, जाबू अपने पतोहिया मनैबू दनैबू, लिया के लेके अइबू कि नाई? लाइब, लाइब, मनाई दनाई के गोड़े गिर के नाक रगड़ के लिया के लेके आइब अपने बड़की पतोहिया के, लिया के लेके आइब। उही बस के बात बाटे ई घर संभारे के, हमरे सबके बस के बात नाई बाटे। मान गएन वका मान, बहुत काम करत ही, बहुत काम करत ही, अब से कभो नाई बोलब। हाँ, तब आओ, चल अम्मा, चल अम्मा, चल जल्दी से। हमहू चली था भैया, हमहू भौजी के मनाए दनाए के माफी मांग के लिया के लेके आइब, हमहू चलब। हमहू चलब बड़े जने, हमहू चलब बड़की भौजी के मनावे। तो चलो हमरे मलकिन के सब जने मनाए दनाए के लिया के लेके आओ, हमार मलकिन ई घर ही संभार पाई है, और केउ नहीं संभार पाई। ठीक है बेटवा, चल। नानी याद आई के सबके, नानी, 10 दिन में नानी। हाँ, हमार पतोह रही ना, तब यह बुढ़िया, यह बुढ़िया हमेशा बोले, "का करत हू, का करत हू?" हाँ, काम कहू ना काज कहू, दुश्मन अनाज कहू, हरदम हमरे पतोहे कुलवाए रहे, हरदम। ओकरे ना रहे पे ना सबके नानी याद आई गए, सबका घर भर के नानी याद आई गए, सबके एहसास होइ गए कि कितना काम हमार बड़की पतोहिया करत रही, काव करत रही, काव नाई करत रही। नहीं तो सब है, "काव करत हिउ, का करत हिउ, दिन भर का करे लिउ?" अरे काव करे लिउ तो लोग का पता चल गए ना। और बड़की पतोहिया जौन बाटी, बहुत भोली है, बहुत शांत, बहुत सीधी बा, सीधी। हमही ओका दिमाग दियान है कि ऐसे करा वैसे, तब्बे इनके सब जने लाइन पे अइहैं और एहसास होई, तहार कदर होई। हाँ, नहीं तो जब तक तू कदम नाहीं उठैबू, जब तक एक्शन नाहीं लेबू, तब तक इनके लोग लाइन में नाहीं अइहैं, ना तहार कदर करिहैं, ना तोहरे काम में कदर करिहैं। 10 दिन यहाँ से डोली जाओ ना, तब सबके नानी याद आई गई। और सही मुँह है भाई, हमार दिमाग काम किस और हमरे पतोहे के एक्शन लेब सही पड़ा। हाँ तो बहिनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो आप सबके कैसन लागे, जरूर कमेंट कइके बतायो, और हम अपने पतोहे का अच्छा सीख दिहन कि नाहीं दिहन, वो बतायो। हाँ बहिनी लोग, जब सीधी उंगली से घी ना निकले तो उंगली टेढ़ा करे का परत है, और ई परिवार वही लायक रहबे किहा है। ऐसे सीधे सीधे इन लोग के समझ में नाहीं आवत कि घर के पतोह कितना काम करत ही, कितना घर संभारत ही। हाँ, तो एह नाते हमें उंगली टेढ़ करे के पड़ा, अपने पतोहे के टेढ़ बनायन है, तब्बे इनके सब जने सीधा भइने सीधा, तब्बे हमरे पतोहे के लइके इनके सब जने थोड़ा इनके सबके मन में भय कि हाँ, पतोहिया के रहे पे और मेहररुआ के रहे पे, भौजिया के रहे पे, जेठनिया के रहे पे, ई घर का और हाथ है, कितना काम करत ही। तो आप लोग के कैसन वीडियो लाग, जरूर कमेंट कइके बतायो। हाँ, सास, पतोह, देवरान, जेठान, नंद के नोक झोंक पारिवारिक वीडियो अगर देखे के है, तो हमरे काजल कार्टून कॉमेडी चैनल के सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और कमेंट करो। तो चैनल पे अगर नए आए हो, तो चैनल सब्सक्राइब कर लियो। तो मिलित है दूसरे वीडियो में, तब तक के लिए बाय बाय, नमस्ते।